अरे भाई, जैसे चिंगारी गए, हम एकरे मुड़वा पर आई दी, हम तो जीजे बेटे पर आई दी। और एक दिन हम मुतबा ना गिरे, तब चिंगारी गए, हमका भगावे उतारू रहते। अरे, एक आध दुइ पाँती आलू खोद लेई, पेड़ ओड़ बाढ़ गया है, लगा दी प्याज। प्याज महंगा होत है, लगा दी, अपने टाइम से खा प्याज। खरीदब ना, हमरे बस के ना, इतनी महंग प्याज होइ जात है, हम ना खरीद पाउब। बस करा जीजा। पहुँच गए? हाँ, तारे घर आए मैं जान। हमरे घर आता, तब पूछत ही पहुँच गए। बाबू, गोड़ छुअत ही खुश रहा, खुश रहा, खुश रहा, बैठा और ठीक है। ठीक है ना? हाँ। इनके घरे दाना पानी नहीं का, रोज पहुँचा रहा थी। अरे यार बाबू, ऐसे कैसे बोलता है यार चिंगारी का? तोका यार, हमार पेटवा भारी लागत है यार, हमरे घरे दाना पानी कुल है यार, लेकिन जानते हैं, हम थोड़ा घूमे के लिए चला आए यार। अब 10-20 दिन रहब, जानता बाबू, 10-20 दिन रहब, ओकरे बाद यार बाबू, हम खुदे भाग जाब, ज्यादा दिन ना रहब। चला ठीक है, देखा इनका लावा पानी वानी पिए के दे दे। हाँ। जाए घरे, नहीं संझा होइ जाए, कब पहुँचिहैं? रहिहैं यहीं अब 10-20 दिन। ए भाई, ए, हम इहाँ अब रहब 10-20 दिन भाई, हमका चिंगारी का ऐसे भेजत है, जैसे हम दुश्मन होई भाई। हम अब रहा दे बाबू। हाँ, 10-20 दिन दीजिए रहब, तब हम जाब भाई, हम जाब, हम ना, हम चिंगारी का है। तू तो घूमते है, खियौते, एक जने का और हमरे मुड़े पे लायक कइ दे है। अरे भाई, जैसे नहीं चिंगारी का बनाई खियावत है। हमरे दीदी बनवा दे, जैसे बनवा दे, ऐसे कहत हैं, ताना मारता है। चला ठीक है, लाओ पानी वानी पियावा इनके लिए, आई जा और पठाई दे, नहीं संझा होइ जाए, कब पहुँचिहैं, जा। रहा दे बाबू। ए बाबू ए, हम चिंगारी का है ना, 20 दिन खातिर आई यही, 20 दिन पूरा पार रहब तोरे हियाँ, तब अपने घरे जाबई। और जानता है यार बाबू, अबे ना खिचड़ी ज्यादा दिन ना बा बीते। अगर तोरे हियाँ भाई साहब ढूढ़ी होय, रड़ुआ होय, ओकरे बाद गोलैया ओलैया होय, लैया वा यार, पानी वानी पियावा यार। सुनता है बेटवा? हाँ। चली कर्जा काढ़ी, तोहका त खियौते रही। हाँ। इनहू बरे जाए उधार बाढ़ी, 20 दिन बरे खूंटा गाड़ देहे हैं। हाँ, तो जौन बनवाए यार, लावा दे दी खाए इनका। दे दे खाए। हाँ? और का करबे? कहाँ गई माई? तुहू चुरा कि सार जना दहेजे में पाए, हम मुड़े चुरत है हमरे। अरे भाई, ए चिंगारी का है, हमका भगावे उतार रहते, जैसे हम इनके मुड़वा पर रहते, हम तो जीजे के बेटे पर आई थी, और जीजे के बेटे पे एक दिन मुतबा ना के जौन भगावे उतार हुआ। सुनता हो? हाँ। जौन हमका पनिया पिए के दे रहा ढुड़िया। हाँ। ढुड़िया जुठारे रहे, पानी नहीं पे। हाँ। बताइए तो पानी पी ले। दे लेता ही हो। हाँ, लाओ दे दे हो। ए जीजा, ए, अगर चिंगारी का है, हमका ना कुकरी जुठारा ढूढ़ी किया बना, तोरे चिंगारी का है, महतारी कसम है। हम इतना भारी लागत है इन्हें, दोनों जने, हमका बोल दे यार, हम चला जाब भाई, हमका ना तू मिछन्नी पानी ले आवा, हम मिछन्नी पानी पियावे। जा तनी छन्ना ले आओ। का बा भैया, कैसे भुइयां बैठा हा? कुछ नाहीं दीदी, कुछ नाहीं। उ जान दिया, बरवार आदमी सामने ना, हमेशा नीचे बैठी चाहिए। उहे हम नीचे बैठे रहे। दीदी, गोड़ छुअत है कहा। खुश रहा भैया, खुश रहा। और दीदी, भले भले हो? हाँ भैया, खूब भले ही। अम्मी अरे भले यहाँ? अरे दीदी, अम्मी जानती है भाई साहेब ना, भाल बिन से बुढ़ाई गई यहिन। जानती है, जेकरे खिनिया जइहे भाई साहेब ओठलाली, लिपस्टिक, उ एक बतिया है, ओठलाली, टिकुली, एकदम ऐसे लहकार जइहे ना, जैसे लागे जवान हो चुकी है। अम्मी के बतिये जिन करा। का अम्मी के तरह कहा था तुहू जौन हा? अब जवान आए, बतावत है, अब जानते तहार महतारी आए, तोहरे पर पर आए। ए, तू बिना मतलब को बोलत है भैया। हे दीदी हे, अगर ना, कुछ अगर बढ़िया चीज बनाए हुआ, ले आवा, खाई लेई। जा तई ले आओ भैया, बढ़िया चीज बनाए है ये। हाँ, जा ले आवा। पाना बरा बनाए है भैया। ए भाई, ए, हम पाना बरा ना खाबै, हमका उ ले आवा, वो का कहत हैं, दाल भात ले आवा, दाल भात खाई ले भाई। ए दुल्हन, वे जौन बासी भतवा है, लाके दे दे, खाई ले। जा। का हमरे भैया के कहा थे बाबू, ऐसे बिना मतलब का, ए देखा था, वैसे मार चिल्लात हाँ, वहीं लाके दे देबे वो बासी भतवा तो देखा फिर इनका ही। ए भाई, ए, हम तोरे लिए खाबै ना भाई, तोका ना यार भाई, हम जब से आए ही, तोका यार, हमरे पेटवा हम पानी पियब, ओकरे बाद हम तुरंत ही अपने घरे जाब, 1 मिनट न रुकब। काहे चला जाबे भैया, चला जिन जा, हम तो वही। ठीक है दीदी, ठीक है, तू बाटू, हम तबही रुका है इतना देर तक, नाहीं छिनारी का है ना, हम 1 मिनट न रुकी। नाही भैया, ई जिन सोचा है, देखा ले तोरे भैया, जीजा इतना मया ले, थी। रोटी रही एक बची, तो हम कहे घी लगवा दी, खा ले और संझा फिर खाया अब। हे जीजा, हे, घी वही लगाया, नुनो डाले, हाँ? नुनो डाले ही यार। ठीक है जीजा, ठीक है। हाँ। ऐसे अगर पहले पानी पी ले दबाई के खूब। अरे पनिया पीबे के, हाँ। जानता जीजा, हाँ। ऐसे अगर भाई साहब घिउ मिले, हाँ। नून मिले, हाँ। रोटी मिले भाई साहब ना, हम मोटाई के एकदम कोहड़ा होइ जाए भाई। हाँ, ऐसे मिलबे करे। हम ऐसे सारे के ना व्यवस्था रखी थी। हाँ जीजा, हाँ। हाँ। हे मंगरू हे, तू कब आया हा? हम अबे ना, हम अबे तुरंत ही आवत ही, अबे थोड़ी देर बाद, अबे देख, पानी पी जात ही। हम तोका ढेर देर से लखत रहे हैं। हाँ, हम तो कहे मंगरू कब अइहैं? हाँ, हाँ, हमार तो ना पुरानी दोस्ती है ना। हाँ, हे, चल बे, चल भाई, खाए, बहुत पार दिया है। ना। आओ, चली। अरे, पनिया पिए देता, फिर खाए जाता। अबे, कांटा ओटा गड़ जिया, तो का कान के तुरंते पाकत है। हाँ, दीदी, हाँ। ए, हमका लिया जात ना, अमाइन चिंगारी के, कहिए तू पेड़े चढ़ा, तू ही तोरा, अपना नीचे रात उसियार बना देना अपना। अब की नीचे तू रहा, पेड़े पे इनका चढ़ाई दे, हाँ। हर दइये तू इहे कहा थे मंगरू, हर दइये हमहिन तोरी थे, हमका तू चूतिया बनाए के भाग लेत, हम पक्कई पक्कई तुहिन तो खात है मंगरू। जानता भैया, पनिये, पनिये पी लेने, बैरिये खाई चलबे करब। वही अगवा ढर्रवे मिलबे मंगरू, वहीं आया, हम चलत ही। ठीक है, तू तुरंत चला, हम तुरंत आते पानी पी के। खा ले भैया, जाए। पहुँचे नहीं के जने का, सुबह ले रुपया पहुँच जात है बोलावे। अरे इतना बने है भैया, हम आता आते पहुँच जात ही। हाँ। बने आराम से पिया भैया। भैया। ये ना जल्दी में पियत है, ओके बाद जल्दी में जा बैठ खाई, तू के ले आओ बैठ, दीदू के ले आओ, एनका ना ले आओ। ए, जब आई थी, तब हमरे पीछे पड़ रही है। सोचत है, ई आवे, ओकरे बाद पानी वानी ना पियाइए का, बस तुरंत ही भेज दे चिंगारी के। जाए दा भैया, अब जिन बोला। ए, ए बाबू, ए, हम जाते हैं ना, बैठ खाई ना। ई जौन पनिया बचा है, एक आपन भाई तू पी लिया। अब हम पिए बुअम ना, हम जाते हैं बैठ खाई। कहो, वो रोटिया जो है, ये कुकुरवा चाटे रहा है। कहाँ कुकुर चाटे रहा है? आज, आज, नहीं भैया, कुकुर नहीं चाटे रहा। ओ, ऐसे तो का कहा था? तू बिना मतलब को बोलत रहा था, दादा। ए, सही, सही बतावा जीजा। अरे, हमके घुघरी चुरा गया। कुकुर नहीं काट रहा है यार, उनको कहाँ जाए? चला ठीक है, अब आए यहाँ 4-5 दिन रहा जा, लेकिन 20 दिन जिन रहा। 20 दिन ना राम, पहले एक बतावा, ई रोटिया सही में कुकुर उड़ाने रहा ना? नहीं भैया। ना है, तोरे मुँह के ना सुनब दीदी। तू झूठा बोल सकत तू। आवेंगे मोए गई ना, तब हमरे जी के तसल्ली मिले। चाटे रहा भैया, ओसी कुछ ना हो, कुकुर चाटे रहा, 4-5 दिन रहा, फिर चला जाए, लेकिन 20 दिन जिन रहा। जाए जा, कुकुरे को मुँह में अमृत होत, चाटन रहा होत, का करे? आई, आई, कुकुरे की डालो रोटी की आदत। सही, सही बतावा, नहीं तोरे जोन माई मर गई यही ना, ओंकरे माई, माई कसम आज यारी गाय। सही, सही बताई दे हमका। सही कहा था भैया, जोने उल्टा पुल्टा बोलत रहा थी ना। सही से बताओ, कुकुर चाटे रहा ना? चला ठीक है, रोवा जिन, खाई ले, 4-5 दिन रहा, चला जाया। कुकुर जुठारे रहा का भा? जुठारे रहा होए, खाए तना जीभिन से चाटे रहा ओकर। ना जुठारे रहा, बुढ़ऊ बिना मतलब चिल्लाया जिन बता रहे तही, जुठारे ना रहा भैया। हम दीदी, हम खावा ही नहीं करा बेका, और हम जाते ना दीदी, ए, हे दीदी, हे, हम ना खाबे, ओ, जवन खा ली ना, खा ली नहीं, उ वापस दोबारा होए ना। अब जानती है, हम जाते बाहर खाए, हमका बुलाए हैं। जा खाए और चला पेड़े तू, जिन चढ़े। तू चला आराम करा पहुड़ा, हम सबे जाते ही घरे, आराम कर। ना ए भाई, ना ए, हमार ओकर इतनी पुरानी दोस्ती है भाई। ए सोचत है हमार दोस्ती तोड़े के भाई, हमार दोस्ती ना बहुत एकदम पुरानी है भाई। हम जाते बाहर खाए बाबू, अब बाबू जानता, हम तू खातिर बैरिया ले आऊब। हम बैरिया ना खा। जा बच्चा, तू पहुड़ा आराम करा, हम आवत ही घरा से। जा भैया, बैरिया आराम करा। खाए आवा जा ना। दीदी, हम जाते ना, ए जीजा, हम जाते बैर खाए। जा सारे, जा बैर खा। बाबू के ले, बाबू के हमरे दांत है, को जौन बैर खियावत है। बाबू तोरे बिना मतलब का अच्छा, बतावा। तो हाई भाई, वो आधा झक्की ना है। झक्की ना है ना, वो सही है, समझे कि ना, कुकुरी जुठारा कहा था, हम पागल है, कुकुरी जुठारा अपने भाई के देबै। बाबू ऐसे मजा लेता है। भाई है तो कहबे करबू। हाँ। हाँ, कहबे करबू। अब तू का करी कुकुरी बाबू? जुठारा खियाओ। दहेज तो कुछ पाए नहीं रहे हैं, दहेजन में का ल्याए ही, ऐसे खटाओ खूब, अब काम करवाओ। चला ठीक है। हाँ, सब यही वसूल करब जितना दहेज नहीं पाए रहे। ठीक। जानता है? ठीक। हाँ, ये बरे का ल्याए ही हम। अब इस गोबर करवाओ, इस भैंस चरवाओ, और छेड़ी बरे टेना कटवाओ, पेड़ चढ़ाई सारे का। हाँ, ये सब करवाओ। चला ठीक है। दुआर मुहार बहारे। चला जाई खेते में देखी आई जा सारो। देख ले जा, आलू हाँ, खोदे क्या? हाँ, जा देखा। अच्छा, हाँ, आलू ये खोदे। खोदे हैं, जा। ठीक है, जा। ए, बैरिया में यार भाई मजा कम आया है। हमहू के मजा ना आई बे। अगर तोहरे गाँव में और कुछ होई, हमका और कुछ खियाओ। हमरे किहाँ कैथा है, कैथा। कहाँ बाटे? हमका तो देखात ना है, नरिये बगलिया। हेवा देखा, इतना बड़ा बड़ा फरा है। ना है भाई, ना है। ऊ मोटकी भौजी का है, ओ चिंगारी का है, बहुत मार मारा थिन। हम तबकी वहाँ गए, हम करवाले में काट खाई, हमका तबकी मार रही ने। ओकरे बाद ओ इतना मोटा, इतना मोटा थे भाई साहब, हम ओकरे वाले में कई तो खाई ना जाब। हम कान पकड़त हई, तो का अगर जाई कोई, तू जा, चला जा, हम ही कर रहा, मनाइयो नहीं लगाई खातिर। इतना देर पक्का है, गुहार लगावत है भाई, आइए और तबकी बदला अबकी ले लीजिए। चला हो चली। लेकिन जानता है, हम ना चढ़ा, तू चढ़ा, तू बड़ा का। तोका हम उठाए लेब, उसे बस तोड़ ले, चढ़े के नहीं न, सब लटकी बा डरिया इसे। चला ठीक है, लपस उठाया भाई साहब, हाँ। लपस तोड़ के ओकरा बाद भाग चले हुए। ठीक, ठीक, आओ जल्दी। हाँ, चला। ये डरिया पकड़ लेना, उसे ऊपर चला जाए। हाँ बे, हाँ, जानता है, तू ही तोरा, ओकरे बाद भाई साहब एक के तोका देबै, और एक वरना जवन हम बचा रहा, ओका हम खाबै ना, ओका ले जाबै, अपने ना जीजा के देबै, ओकरे बाद ना अपने दीदी के देबै, और वो जवन बुढ़ऊ है ना, उनका छिंगारी का है ना, खाए के बाद ना पोखलाइए देबै छिंगारी का, ओ हमका अपने किया 1 मिनट नहीं रह देते ना, अब पोकावा हम कई तोरा खूब। कहाँ वाली आई है, हाँ? कहाँ? Sorry, sorry, sorry. कहाँ फिर चला आया तू? ए, भौजी, ए। चला, तोहका तोहरे दीदी के लगे लिया, चला। ना, ना, ए, भौजी, ना, ए, ना, ए। हमका छोड़ दे, भौजी। नहीं, छोड़ब ना तोहका, चला, चला जल्दी। गोड़े गिरे थे, भौजी, छोड़ दा। जब तू आवत है, मारत है, अन्नवादिन करत है। चला, तोहका हम लिया चली आज। तो हम बिना तुहे मानब ना। चला। का तय बेटवा? हाँ। देख लेते हैं, खेतवा में खदिया डाल आए भाई, हो तो डाल दीन जाए। हाँ, हो गया है डाले लायक। हो गया है ना? हाँ। हाँ, तो ओका डाल दे आप। ले इनका। आ यहाँ गरे इनका ऐसा तोड़े। ए, ए बाबू, ए, हम कहीं तोरे नहीं गिरे। ए, हमका देख के चला दिन। अब वही चार डंडा लगाओ तो सही सही बोलबे। काम सही सही। हमरे गोड़े में डंडी के मारी ने। ए, हमका ना देख के चला दिन, हम इंगरे दुआरवा खेलत रहे हैं। हमका झूठे के लिया गया, कहीं चलते तोर बाबू से। तोका झूठे के बताओ, कहीं तोरे यार। ये मरुआ के साथे गन आई रहे, हाँ? उचारी कौन? तू सारे और हने का क्या है भाई, कट गया बहनी, तू तो हमारे भईवा का। ए, एक बार हम कैथा तोरे। अरे खाती एक चीज है तोरे घर, हम का भैया कैथा तोरे घर, हाँ? ए दीदी, ए, कसम खाई का दे दीदी, अपने माई जवन माई मरी गई, ओंकर कसम खाई का दे। तोहका बहुत बात आवत है। ए, फालतू बोलो जिन, जानत या कि नहीं? ए दीदी। इनका संभाल ले, हम कहत हई। हम कहत हई कसम किरिया खात हाँ, तोरे कैथवा ज्यादा हो गया है का मराई का? का भैया तू इनका ले आया है और रहने देबो बेचारा कहती हमें। ए, ए, का ओरान? ए, झूठे, झूठे बहाना के जाए। ओरान हम देवावत नाही बाबू, तुम हमार विश्वास करा बाबू। इनका तू खेदा, जा अपने घर, चला तू। ए, ए, अरे बाबू, रहा देता, तू तो गजब है। ए, मारे पूरा गांव अंदर कर दे। रुका रहा यार, चिंगारी का, ऐसे पकड़ की जता, हमरे गोड़वा में लग गया है, आराम से उठाई दे, हम आराम चला जाओ अपने घरे। गिरा हो गया, गोड़े में लाग है ना तोरे। चला उठा पहले। हाँ, ठीक है, हम छिनारी के, तू हमरे कइती बोलबे नहीं करता। जब से आया है और आने देवावत है चारों को, जा तू निकल घर से। हाँ, जा। जा, जा। तू हमरे कइती बोलता ना, आज बाद हम तोरे घरे कबहूँ ना आउब। हाँ जी ना, जा तू। और आने ऐसे रिश्तेदार बोलवाइन के ना चाहिए बहिनी। मारा कि खेदवा दू, अब जुड़ाए तो तोहार छाती बहुत नीक हो, जा। ऐसे रिश्तेदार तू देख के जरबा बहुत करत हो।